हाल बा? ठीक बा यार। वही बतिया चलाए है यार। कौन, बियाह वाली? तोरे सदिया वाली। बियाह तब कतो हो जुगाड़। करावे के तो बियाह कराई देब। हाँ। लड़की बहुत एक नंबर के बा। एक नंबर चाहबे करे हमें लड़की। एकदम सुंदर बा, मतलब वह खड़ा कइ देबा तो ओकरे आगे शीशा फेल बा। लेकिन बात उनमें यही बा भाई, उ थोड़ा गरीब बा। यही बात बा, मतलब देन पाउन में थोड़ा कम रहे, लेकिन लड़की बहुत एक नंबर के बा। अब अगर तू कहत भाई कराई दे। अरे कुछ दे। अब कुछ दे के मतलब ई बा कि गरीब बा। अब इहे समझ ले, अब ओकर उहे धन है जौन जा बा। कुछ दिन दे, लड़की दे दे और एक बुलेट दे दे बस। अब उहे बा, कौआ अस मुँह लइके दूसरे के साइकिल मांग मांग टहरत है, अब बुलेट लेबे, वो आए तो देखे कुछ नीचे ताचे, अपनो सोचा। लड़की नगद रहे भाई, अब सामान देन पाउन तोहार कम रहे, बस यही बात बा। अब जैसे तू सब समझा, समझे? यही बात बा। यहाँ पे ये बात सुरेशवा का करते हैं? चल, चल। कस हो? कस, कहाँ तू सब टहरत है? बड़ा बैठक बाजी, का बात है? चुप रहे यार, कुछ पर्सनल बात रही तब से चला आए यहीं। हाँ भाई यार, ऐसे का बात है? अरे यार, कुछ पर्सनल बात रही जौन बाटे। तू सब तब से आई है यहीं बीच में, हमारे सब कुछ बात चलत रही है ना। अब कुछ बतउबा हमहू लोग के? बैठा तब बात बाई है तब सुनबे करा जौन बा। बैठी फिर। बैठा। उहे जाने। हाँ, बतावा। उहे इनके बियाहवा के चर्चा होत रही जाने। अच्छा। हाँ, तो देखे रहे, बढ़िया बा, लड़की बहुत नंबर एक बा। अच्छा। लेकिन बस उहे बात बा कि अब इनकर उहे समस्या होत बाटे, अब लेही उहे हुर हुर। बुलेट लेही। अब वह यार, आए बाप मरे अनियारे में बेटवा के नाम पावर हाउस। देखा हो तो संदीप कुछ इनकर। ये साइकिल भी तो साइकिल रोज हमार मांगत हैं। तोर कब मांगे रहे? अरे रोज जउबा का साइकिल। अच्छा, हमार कहे के मतलब ई रहा भाई, या तो उहे ले लें, या तो लड़की ले लें। दोनों ले ही। दोनों ले ही भाई, एक में घाटा लगबे करे ना। अब कुल मिलाई देखा, हमार तो कहना में यही बा, लड़की ही दहेज है। और का यार? अगर ये मान लेइहीं तो समझ ले कि ये इनकर जिंदगी सुखिन में जाए। अब ना मनहीं तो भाई इनका जौन भाई मर्जी भाई करी भाई, हम लोग का कह सकित, हाँ भाई, जीवन यापन नहीं करे के बाटे। वो तो है ही है भाई, तू अगुआ मनई तोहार काम बताऊ भाई। इनके दोनों ना मिले हमका लागत वैसे। नहीं, अब ये समझे ही ना, अब ये जेह पे राजी हुई भाई, वही बात बढ़ाओ, ना भाई बात खत्म कर देबे, का करब हम। जिन्हें पहले बताए भाई, गरीब घर के बा, सुंदर बाटे है, सुशील बा, यही सब बात बा। का हो विजय, का कहत है तब तू? अरे का कहत का है, जब ई बतावा गौना वालन का दिखाओ, मेहरारू लइया दिखाओ। का दिखाऊबा बुलेट, ये दिखाऊबा का? काहे जो पूछिहीं जौन बा, का पायत का बताओ? इतना हो अपने कमाई के लइ ले, खूब दिखावा गौना में। अगर यह दिखावे के रहा जौन बाटे है तो का गरीब घरन के लड़किन के शादी नहीं होते का? सब होत है। के समझावा यार इनका? ये गलत बात है। अरे तो हमहू कहते कुछ नहीं कि बुलेट दे देही बस, और कुछ जिन देही। यार, वही बात बुलेट लेइहैं, देखे इनका मोहना देखे, बुलेट लेइहैं। मोहे कौआ असन बाटे, बुलेट चले। बुलेट लेइहैं। पता लग बैठे के बाद उड़ी जाए। और का? यह समय कितनी स्पीड होए, अनिलवा? अरे मान लो, ओकर बुलेटे के 180 चलत है। बतावा, 180 पे अगर ये चली 90 में गए तो उड़ी गई गड़िए पर से। वैसे जौन बची की असन है। एक ही विक्टर बा, देखा था चिल्लात बा। उहे तो बात बने। अब सी के असन हइये है ना, 180 के बाद जब जइहीं भुर्र भुर्र करत, पता चली कि नहिन के टिकट कट गए। हाँ, बोलत काहे नहीं है? हाँ या ना करा भाई। हमें बुलेट टिक देवाए दे बस। ई यार, भाई, अब एकरे भाई बस आपन नाहीं बताओ हमके, हम का का देबै? तो यार। और नहीं बुलेट। अच्छा, आपन बात छोड़ा, हमार तो कहना में ही भाई देखा, गरीब घरे के रही, हम तो सोचे रहे भाई बढ़िया से कराई देबे जौन बा शादी ब्याह, आराम से जीवन यापन हमहू करी लोग दुनू सोचे प्राणी। चला बराते आराम से। हाँ, हमहू अखी बुस्कर दिए ऐसी यही बदे। अरे यार। लेकिन अब इनकर हमहू भाई सोचे मिठाई खाबे बराते चल के। अब आई है तो है, अब मिठाई का जौन बाटे है गोलगप्पा खाई लेते हैं। आइन देव का करबे? अब यही सब बात रहे तो अब का भाई जब करबे? समझावत ऐसे है ना अगुवाई हो समझी। तब। यही मार कैसे होत? अरे तो लड़की देवावत है, ठीक बा, तो कहत कि बुलेटिए के बात, बहुत कुछ मांगत ना है, सिर्फ कि बुलेट मांगत है बस। अरे यार, अब उनके पास एक ही बुलेटो दे भरे का औकात नहीं। हम तो पहिले न बताए ना कि बुलेट दे के ओकरे औकात ना है न भाई। अच्छा तो अब का तोहे बुलेटिया दे देबे तो बुलेटिया खाना दाना न दे, जौन कहा बड़ी साफ बात बाटे। चाची, गौना में देखावा के पड़त है ना कि हाँ अरे भैया, यार, देखा, बियाह में बुलेट पाए हैं। अब आजकल वो जमाना बाटे है कि हमारो इज्जत बने, उनहू की इज्जत बने। भैया, फलाना ससुरारी वाले बुलेट दिए। इधर सुना, आज तक इज्जत बनावत है कि टुटही साइकिल मांग मांग काम चलावत है, तब ना इनकर गौना में इज्जत किया जात है। या ससुरारी के पास यही बुलेट तो बड़ा इज्जत इनकर बन जाए। कुछ नहीं। इतना होत बियाह से एक हफ्ता पहले खरीद के दिखावा गाँव में, हाँ, देखा, खरीद के ले आई। दहेज में कुछ ना लेत है, तब बड़का ही होए। ऐसे कलरवा खोले और ऐसे टाइट होए के चले। चला खूब बुलेटिया जाए, बुलेट ले जाए, अपाची ले, तब पता लग दहेज लग चार मनई गरियउबे करी, सरऊ खाए बर मरा जाता है, पेट्रोल के पैसे न जुगाड़ ले हैं बुलेट। सभई तो लेत हैं। सभई लेत हैं, सबका औकात बा। बाबू, हमार औकात नहीं बा। एक ही साइकिल तो औकात ही ना, हमेशा जब देखा संदीप ही पहुंचा रहा है। बात करे तो यहाँ भीख मांगे वाले जौन बा फॉर्च्यूनर लेके चलत हैं। भीख मांगे वाले लेके चलत हैं ने, तोहरे तो कुछ ना, टूटा साइकिल ना आइबे। वो तो तू तो रील बनावत हरदम, वीडियो बनावत रहत है। पबजी खेलत रही, वीडियो बनत रही हैं, और लइहें बुलेट। हाँ, बुलेट लइहें, देखा इनका। बुलेट से मुँह देख लियो। बुलेट। कई बीघा खेत बा? बात एक बिस्सा ना, वही झोपड़पट्टी बा। और लेबा बुलेट, कहाँ खड़ी करबे ओके? वह पिछवारे नरदवा बहात है, वही बात 2 बिस्सा। खड़ी करूँ, संदीप घरा खड़ी कर देब ना। मतलब ओकर साइकिलियो ले जाबा, ओकर बुलेटियो खड़ी करबे। तब बहुत लगी तोहरे साइकिलिया, तेल भराए न पाई। अरे जब बुलेट पाइए तब खड़ी करिए ना। अरे जाए दे यार, हमार तो यही बात है कि करें चाहे जिन करे भाई, हमार बात है बताई दी है। अबे तक हम भाई सात अगुवाई कर चुके, ये अठवीं इनकर है। दिन भरे में? दिन भरे में ना, ये ओसे तो ओसे का मतलब बा, लेकिन ई बा कि भाई हम बढ़िया समझ कहे रहे, अगर इनके विचार में होए तो करे, ना होए तो डायरेक्ट हमें का करे यार, का हमें रहे के बा। लास्ट बार हम तोहें कहत ही, अगर तोहें माने के होए तो माना, ना भाई हम चली जौन बा का करबे। हमहू के लालच वही बुलेटिया देवा देते तो मान फिर वही बुलेटिया के बात की है। चला यार, अब इनका समझाए से कोनो फायदा ना आइबे। हाँ यार, जाए दे, बात खत्म कर। तब ना मनबे ना, चली फिर। चला अच्छा, जब तीनों जने कहा था तो माने लेत है तब जौन बा। तब का? पक्का समझिए। अब भाई जब अगर हाँ करी तब भाई हम बात बढ़ाई देबो रहो। चला तब भाई हम लोग चल कपड़ा वपड़ा नपाई दे। हाँ, चल। जूता उता लेवाई जाए का ठीक। हाँ, नागिन धुन पे हम तो कोट सियाऊ। ठीक भैया, तो कोट सियाऊ, हम नागिन धुन पे एक सारे कोरम लेके नाचा। चला ऑर्केस्ट्रा हम कह देते यार, जंघई वाला। चलो तू ऑर्केस्ट्रा कर दिया, तू का करबा? अरे यार, डीजवा अपन होई, शुभम मोहिया सराय वाला, और का बताइए। चलो भाई, लेकिन एक बात है भाई, हमरा भी हम कह दे ऑर्केस्ट्रा तोरे वाले में। अरे सारे को का मनई कहत है तू? कैसे सा माने बा, माने रहाई दे। चलिए तब बात बढ़ाई। बरातिन व्यवस्था बढ़िया से करही। तू ओका बेरे टेंशन जिन ले, जब इतनी बात होई हमार बहुत जाए। एकदम तू टाइम से रहे, अपडेट रहे, एकदम हम फटाफट में काम कराए। तोहार अगर एक बराती बगैर खाए लौट जाही तो बताया। एकदम चकाचक व्यवस्था रहे, जवन कहबा तवन, ओका बे तू टेंशन चला तब ठीक, पक्का। चला फिर ठीक हो। अरे लेकिन बड़का रसगुल्ला बनवाई दे है। अरे यार, कहा तही ना जो व्यवहार करी तू, वह फिर लालच वाली बात। चला यार फिर बड़का चला, चला, चला हो। बात खत्म करा। हमारे वीडियो को लाइक करें, लाइक करने में आपको कुछ नहीं जाता, कर दो भाई, प्लीज कर दो, कर दिया, थैंक्स। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने में कुछ नहीं जाता, आप कर दो। सब्सक्राइब करने के बाद आप बेल आल पे क्लिक करें, कर देना, थैंक्स, दिल से थैंक्स भाई जी, आपको बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब।